ले जो, ले जो, हो जा, दे। एके कहे राखी ले जाए घूरे फेंके के, त ई फेंक पता न कहाँ गए, कहाँ गई रही है? रुको जरा, सबर करो। का है, का चिल्लात हऊ? ई रखिया फेंके के घुरवा पे, तिये का ले अभी फेंक? हम ना फेंके, अपन फेंक ला। कैसन गल दो दत है रे? कहाँ के दो दत है तो है हम? अभी बदत है भाई। भतरा किया जाबो ना त कुछ नहीं थोबड़ो। हाँ, जा, जा, देख ले, जा। का भगवान कैसन बिटिया दी है, एके बतावा। कैसे एकर बीते, कौने घरे ही जाए, एके जल्दी ये खेदम। माई क जल्दी ये खेदम। चली सन्यासी के माई से कही, काखे लड़के उड़के बतावे, अपने बिटिया के बियाह करे, टेढ़े सोझे कह के काखे पार करे। का हो सन्यासी के माई, ठीक ठाक बाटू? ठीक बा बहिनी, आपन सुनावा। गोहूँ वोहूँ भराई उराई होई गे? हाँ, गोहूँ भराई होई गे। और ठीक ठाक बाटू? हाँ, ठीक है बाटी, अपन बतावा। और बहिनी यार, कैसे आऊ है? एहर ऐसे आए बहिनी, तनी काखे लड़के उड़के बताऊ तो अपने बिटिया के बियाह करे। तोहन लोग के बहिनी बढ़िया बढ़िया घर दुआर चाहे, बढ़िया लड़के चाहे, खर्चा तो लागे न, दहेज तो देबू न। अरे बहिनी, काहे ना देब दहेज हो? कहाँ तोहरे के देत है? अरे बहिनी, ऐसे काहे कहत हो? जवन रीत रिवाज है, तवन तो देबे लेबे करब। चला अच्छा बहिनी, एक ही लड़किया बा हमरे नजरे, बिहान लिया के आइत है। चला ठीक बा बहिनी, जब बिया का बताऊ। चला ठीक बा। हे रे। का? देख, कूदी कादी जिन, बहुत सही से रही, बिहान तोके देखवा रहे। कैसन देखवा रहे मम्मी? तो बियाह करबे, और कैसन देखवा रहे? अरे बहन, कई दिन के हवे करी, तू चाहबे करत हो कि जाई हम ससुरे में लात खाई। अब जब साउस ना रहबू तो लात खाबू? नहीं तो हम ही रहबे। ये ना रहे तुसे झगड़ा करे, पकड़ के मुँह लात खाई। हाँ, जो लात खो। नहीं, ना जानी। अबे निर्मय ना जानती। हाँ, ना जानी। तू कैसे कर देबे? काटी नहीं तो हम। बस, बस भैया, ये घर है, ये घर है, ये घर है। कहाँ हऊ हो? का हो अगुआइन, आज कैसे एहर? अरे वो बियाह करे कहत रहू ना, कुर्सी उर्सी मंगावा, बैठे भी दे, खाली बलबलावे करबू। चलो भैया बैठा। लड़कियों के बैठे भी तो कुर्सी मंगा, तू बैठ गया तब से। उ के है? अरे बियाह करे भी तो कहत रहू, लड़किवा है। अरे बहिनी चुप रह तू, हट। अरे छोकर छोकर समय मनई ना का को बियाह करबे। बार साल पका बोल, भाग, भाग, उठ रे, भाग, भाग। माली छे साहन बियाह करे। अरे नहीं रे, हे, हट, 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 तोर पर बिटिया भी दी। अरे भैया, भैया, घाव उतना लाग। तो जनता है ना रहे हमरे बिटिया बिदा है ना, तो कहीं हमरे बुढ़िया बियाह करावे आवत हो। रुको जरा, सबर करो। जा बैठा। ए बिट्टी, पानी उनी लेके आ रे, मेहमान आ हैं। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। चम्मचवा तो एक्कै बा। हऊ के ह? जाए दे, चम्मचवा अगुआइन चाची के दे देबे, मनैवा के दे देबे, पता न कौन जात बिरादर होई। ए चाची, ला, हला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। मैं तो, ये भाई, ला, ला, जल्दी खा ले। खा ले। हे, तो चाची के दा। ई पता नहीं कौन जात बिरादर तो। ले भैया। अरे मम्मी, ते लागत बस सही ना है। अरे चाची, तू चाची खा। हट। इतना कैसे समझ में ना आया, बार बार थोड़ा। खा भाई, खा। खा। बतावा, चिम्मच हमार छोड़ के ओके दे दिहे से। जान न पहचान सेवा बहुत ज्यादा होत हो ओकर। खाए थे भैया? हाँ, यह खत्म हो गया। ये चाचा ले का खड़ी का करे हो? ये खुरिया पर ले जा। ले ले, खोरिया, खोरिया ले जो। मत भैया। को भैया, तोरे खेतवा तो बाट केतना बाटे? 5 बीघा। अच्छा। अच्छा, चाची, हले रे। कैसे ऐसे बोलत है रे? तोर कैसे बोली? No, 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 no. फिर मम्मी तो कब बार बार में तो चाची दिक्कत मत करा कर। चाची अपने घरे के नहीं पता कौन आदमी के लिए आई, के लिए आए। जाना ना है तो बोल जिन। पी ले, पी ले भैया, ले। जाए दे, जाए दे। यहाँ आ रे। काहे? देख, यही लड़के से तोर बियाह होई। सही करी मम्मी? लड़का ठीक बा? हाँ, नीक लागत बड़ी मम्मी। हाँ, यही तोर बियाह होई। भैया, लड़की हमार पसंद बा तो है? लड़की हम तोहार देखबे ना करे। ए, सामनवा आ रे, हियाँ खड़ी हो। No, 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 no. हाँ, लड़की हमें पसंद हो। लड़की पसंद हो हमें। चला ठीक बा, चला तो बातचीत हो। चलो। हे अगुआइन हो, तो एक मोबाइल लड़की एक भेजवा दे तू, तई बातचीत करे की। दा। हाँ। मोबाइल ये लेके आऊंगा। चला तब अगुआइन चल जाए। मोबाइल ये दे ना बा। अगुआइन तब चल जाए। चला। चला आओ। अरे माँ बिट्टी, का भा रे, का भा बिट्टी? उठ, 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 उठ बिट्टी, उठ, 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 बैठ। ए, हाँ। तोर मम्मी है ना, चले की का? अरे, मम्मी नहीं। नहीं है। अरे बाप रे बाप, हमरे बिटिया का होई गया? का हो बहिनी, हे बहिनी? अरे माई, मेरे बिटिया का होई? हे भगवान, हमरे बिटिया का होई है? हम का करी भगवान? ले बहिनी, फोनवो पता न के कराई है। अरे ले, लड़कवा फोनवो करत बा, का करी? हेलो। हाँ भैया। हाँ मम्मी, नमस्ते। खुश रहा भैया, और ठीक बाया? हाँ ठीक बाटी, और का होत बा? कुछ ना भैया, ऐसे कोहरा बदरी बैठौ की बा। और तोहार मम्मी उम्मी ठीक बाइन? हाँ, सब बाटिन ठीक ठाक। कहाँ बाटिन ओन? अरे भैया, स्कूले गए हैं, हैं ना है बहिन। हाँ? स्कूले गए हैं, नहीं है तब फोन करब। चला, अच्छा ठीक बा। और ठीक बाटा? हाँ मम्मी, और ठीक बा। चला रखा भैया। ठीक। ई एक दाईं फोन करेस लड़किवा त हम बहकाए दिही, अब फिर दोबारा फोन करी त का कहब, हमरे त समझ में ना आवत बा। का करी बहिनी, देख। ले बिट्टी। मार भाई बिट्टी। अरे हम तोके मार देते त खात है। अरे मेरी माई कर देगा, जनम में हम पाप करे रहे, भगवान हमें तू का देहे है। फिर फोन आया है ये। हेलो। हेलो। हाँ भैया। मम्मी नमस्ते। खुश रहा। कहाँ बाटिन ओन? बिटिया तिही दारे बाटे, कहाँ हम बताई? दामाद बेचारा फोन करत बा, का हम बताई? अब हमरे समझी में ना आवत बा। हे भैया, खेते गए हैं। चला ठीक बा, तो अइहें तो अच्छा बात कराऊ। ठीक बा। चलो ठीक है। ससुई का वजिया तो बड़ा टाप लागत है। मान लो लड़किया का वजिया तो ना सुनी, लेकिन ओकर मतरिया का वजिया टाप लागत है। अब भल मतरिया देखहू में टापे लागत है, तो ई बतियाई का ओकरे मतरिया से? हैं, ओकर मतरिया के पटरी आइ ली, माई बिटिया दूनो रही हैं। चला, अब फोन करब न, अब ओकरे माई से बतियाई। का हम बताई, दंदा बेचाए सब वही हम ही बतियावा करबे, टाइम ओकर पास होई, हाल चाल करब, का करी हम? हे भगवान, हम कहाँ कहाँ दवाई दर्पण देवावत है, बिटिया खबर आराम हो ही ना चाहत। हे भगवान, कौने जन्म में हमार बिगाड़े रहे, बतावा। कहाँ कहाँ दवाई लेके ठंडी पाला में झनकत है, कहाँ कहाँ जात आवत है, आराम हो जात। बियाह निचकान आवत बा, कहाँ से हम कैसे का करबे? चला घरे चला, कहाँ कहाँ हम दवाई देवाई इन्हें, कैसे का करे? हे भगवान भगवती माई, चल भगवान चाहे भगवान भगवती माई, चला घरे चला। हाँ, रह दा। ला बहिनी, दमाद के फोन आवा आई है। हेलो। हाँ मम्मी। हाँ भैया, बोला। और हाल चाल बतावा। और ठीक बा भैया। और का होत बा मम्मी? कुछ ना भैया, ऐसे बैठी बैठी है। बिटिया से बढ़िया तू ही लागत हू। एक बात कही। हाँ, कहा। हम्मे ई मम्मी जी कहा करा बुढ़ियन की नहीं है, हमें दामाद जी कहे ना निक लागत। अच्छा, एक बात कही, हमसे बियाह करबू? हाँ, तब आ जावा, चला भाग चला जाए, काहे से गाँव समाज देखा इजाजत न दे। अब चला, हम तू भाग के बियाह कर लेवा जाए। हम वही हे नरिया के तीरे अगोरत है, तू धीरे से आवा जल्दी से। चला ना। ठीक है, चला भाग चला जाए। हाँ, आवा। हाँ, हम कहाँ जात हैं? जाए अपन वही ले कुल देखा ताका बेलसा, हम जाती दूसरे के। हाँ, हम जाए दूसरे के। हम जाती दूसरे के, जा भाग। मम्मी हमार गई दूसरे के, मम्मी हमार गई दूसरे के, मम्मी हमार गई। अरे हे, ई कौन लड़की गिरी है? कौन लड़की? अरे, ये तो जौने लड़की के सदिये भे परी है, उहे लड़किया है। अरे अगुआइन चाची। ई का है तोहार मम्मी? चाची ना, हाँ। हमार मम्मी ना, जौने से तुम्हार बियाहवा करावत रहू, ओही से बतियावत रहे और फिर लइके ओका भाग गई। अरे राम रे, कहिया? ये जे शायद दुई दिन है भए होए। चला अच्छा। चाची, बहुत सारा पिरात बा हमार। चला अच्छा, चला।